हे बाबू। हाँ। हमार ब्लाउजवा ले जा, सिलवाए लउता काहे ना टेलर किहाँ? अरे ब्लाउजवा पहन के जाबी का जवन है? हाँ। टाइम कहीं लेन का? ए, कर रे, हट। हट या बाबू। हाँ, लो, लो ना। बुढ़ऊ, एक तो हमार ब्लाउज हेरवा दे, ऊपर से हम पहिनबै गुलाब रंग साड़ी, कुवनमा पे ना भरबै पानी, चाहे ए जेठ जी आप भरना, चाहे भरिहैं जेठानी, कुवनमा पे ना भरबै पानी। एक जने हमरे ससुर हैं, पता न कहाँ निकला बाटेन, उनके खाए ओए क ध्यान ना बाटे। कहेन सरसों पीटिन आवा, पीटिन आवा, पीट के एक एक कौर भूज के बुकवा पीसिन आवा। बतावा, अब बुढ़ौती में बुकवा मिजवइहैं ओन हमसे, उनके लाज शरम ना लागत। नैहरे शादी पड़ा बाटे, जाए के बाटे। अरे मैया रे। ऊपरे फेंकत है मोतियाबिन भवा, अखिया में लौकत नाई बा। ई बतावा, अब सुबेरे जौन ये, ई एतने परा हो, जौन पिटान ना का भाई? अरे का करी, एक एक थरिया खाबो तो करत है, पोय पीस लेबे तबे ना पीसब, कूटब उटब। अरे तो जौन अब कब तो लपटी हो, अब पिटान की ना जौन, केतना पिटान? हाँ? का केतना पिटान? अब हियाँ कुल काम कइ खाली भए, त हमका चले थोड़ थोड़ पीट लेई। अब बुढ़ौती में उ जमाना गए बुकवा सुकवा मिजवावे वाला, समझा? के बा बुकवा मिजवाई? कवन हमरे भाई लड़का बच्चा पैदा भा हैं जौन बुकवा मिजब हम? ये मिजवाई तो देखात ना, हम मिजवाई जवाना, ऊपर से नीचे से लइके, हाँ। अब बुढ़ौती में इहे रहि गे बा पतोहे से बुकवा मिजवावा, और कुछ नाहीं सूझत बूझत बा तोहे। हंसी हसारत करई हैं। सूझत बूझत बा, यहीं बैठ के कब से गप तड़ाका लड़ाए हो, अबे तक पिटा ना सर से। अब पीटे तब एतना पीटब, संझा तक पीटब, ई झुरान बाटे जवन छूटत नाहीं बा। जल्दी जल्दी पीटी ना बा। पीटी नाहीं। खाली जौन बैठ जाइए, बतावा, बुढ़वा सेठियाई के बाटे एकदम। बुढ़ौती में बुकवा मिजवाई हैं। दिमाग खराब होइ जात बाटे हमार। सरसों झुराना ना बाटे, पता नहीं कैसे पीटी और एम्मा निकलतो तो नाहीं बाटे। झुर झुर कइ के झरत बाटे। हट, आग लगाई दी, बढ़ जाए, जीव जर जात बाटे खटत खटत। अरे सुरती जिन खा, हला पानी पी ले। हाँ, लइके आवा। हे बाबू, बाबू हो, हे बुढ़ऊ। नदी गड़क सुनात नाहीं बुढ़वा, निपुर जा तबे। हाँ, बोला अब। हाँ, बोला। करेजवा पे चढ़ी जाबा तब बोलबा। नहीं, नहीं, बोला। का खाई? हाँ। हमरे नैहरे शादी पड़ा बाटे हमरे बहिनी के। हाँ, तब का करी हम ओमे? हम लिया चलबी का? नाहीं, तोहे का करे लिया चलब? तू चलबा त घरा के रखाई? हाँ, ये इतना हीरा मोती गाड़े बाटा, केहू खन ले जाई तब? हाँ, सही कहत है ना, घर त रहे के जरूरी हउवे। हाँ, तब उहे ना। हे बाबू। हाँ। हमार ब्लाउजवा ले जा, सिलवाए लउता काहे ना टेलर किहाँ? अरे, ब्लाउजवा पहन के जाबी का जवन है? तो का बिना ब्लाउजवा के जाबे का? हाँ, तब ले हम जाई सिलवा लाई। हाँ, ले जा सिलवा लावा और कह दिया दुइये दिन में दे देइहैं, हम नैहरे जाबे। चल ठीक हो, खाली ब्लाउजवा है? हाँ, खाली ब्लाउजवा है। हाँ, और पेटीकोट दे देते, एक पेटीकोट हो सिलवाई दिया। हाँ, और सायवा? अरे, उहे सायवे। अच्छा, अच्छा। हाँ, उहे एक सिलवा दिया और दो तीन ठे एक्स्ट्रा डोरी ले लिहा। अच्छा, ऊ का होई डोरिया? डोरिया उहे में डाल के ऐसे बांध के तब पहिन जात है ना। अच्छा, अच्छा, जा। बुढ़िया के देखे ना रहा का? जा लइके आवा। और हमरे सायवा मा के डोरिया तू अपने चड्ढिया में डाल के पहिनत है? का करी, हमार टूट गया रे। पेटीकोट जेतना रहा, कुल डोरी खींच खींच तू अपने चड्ढी में डाल डाल पहिनत बाटा। नहीं, ये अपनो भी तो एडवांस में सिवाइ लिहा दू चार ठे। एक निकाले रहे जो ना हो। एक निकाले रहा, बताई देवा करा। देखत है, एको साया में हमरे डोरी बा ना। चल, अच्छा, ठीक है, जो लइके भाई। जाई ली आई? हाँ। पता न कहाँ गए, एक घंटा जवन है, हैं? पता न हेरे लागिन कि वहीं। हे बाबू, हला। दू ठे ब्लाउज हौ हमार, हाँ। अब एक ठे पेटीकोट बाटे। अच्छा, हाँ। हाँ, सिलवाए लिया और पैसा वैसा पूछ लिहा, ठीक बा? अच्छा, अच्छा। 2 दिन में कह दिया दे देइहैं। हाँ, जैसे हम आधी कई इंच के लागे? अरे, कई इंच के लागी ना, ओमा हम नाप देहे बाटी आपन ब्लाउज। अच्छा, अच्छा। हाँ, उ नाप वाप के सिल लेइहैं। चल, ठीक है। वाह, बुढ़वा बजर छिनरे, बकचोद। ये डोरी तैयार हो जाए बस। कुर्सी लगा, बैठता ना। का बड़ऊ? हाँ। बैठा है, कुर्सी लगा बा, बैठा बारे। अरे बैठे तो आइए ना है। बतावा का करे के हो? तनकी हमार जो न फाट गयल हो। काउ फाटा बा तोहार? अरे हमार कच्छिया सी दे तनी। अरे हटा, ये कच्छी पच्छी ना सीत है। हैं? ब्लाउज व्लाउज हो तो बतावा। हाँ। लेडीज कपड़ा सीत है। लेडीज सिया तू? हाँ। अच्छा। ए हमरे पतोहिया के दुइ ठे ब्लाउज ले, जवन सी देबू जवन है, हाँ। कवन कवन डिजाइन सिए बा, कुछ पता बा? हाँ। कौन डिजाइन? हम नाप उप देब, जवन डिजाइन उजाइन हमें का मालूम। अरे बताए ना का? अरे ले जा, लग जइसे हम वही लगा रही तो का कौन डिजाइन पहनत है? देखा, डिजाइन के हिसाब से पैसा लगी, ठीक है? हाँ, अच्छा। हाँ। चला ठीक बा। पूछ के बतावा उनसे। हाँ, पूछ। कहो बुढ़ऊ। हाँ। कुछ बताई ना, हाँ, बताए ना, जवन चोली कट वाला ब्लाउज। चोली कट वाला? हाँ, उ बा भैया, दे दो जवन है। चलो अच्छा ठीक बा, 3 दिन बाद आया ले जाए। चला ठीक, हाँ। ठीक हो। हाँ। जैसे हम ही कहत हई ना। का कहत है? हमार तनी एक ठे डोरी टूटी गइल, तनी जोड़ दे तू जवन है। चला अच्छा दे देते, जोड़ देते। चला हम ओतकी बारी आने आई ब्लाउज न ले आई जोड़ दू। हाँ, हाँ, ठीक है, हाँ। ठीक, ठीक, हाँ। ठीक। ओकर पैसा अलगे लेब। हाँ, तू टेंशन जिन ला, हम ओकर पैसा तो अलगे देबे। चल अच्छा ठीक है, जा, जा। पता न कैसे हमरे बुढ़ऊ बटोरत हैं, एक्कौ दुई दिन झाड़ू चलत ना, तोड़ के मार धई ना आवत हैं। हम बनते बनते परेशान हैं, तोड़ तोड़ के परेशान हैं, दिमाग खराब कइ देत हैं एकदम हमार। बतावा, एक तो बजारे से लावा ना होत है और दूसरे तोड़े रही हैं, तोड़े रही हैं। इतना गुण सऊर सीखे ना होई त हमें लागत ससुरे में ठेकान ना लागत हमारी बुढ़वा के साथे। एक जने हमरे परदेसे बिराजत हन, ना कमइहें त कैसे चली घर दुआर? सही बा, आदमी मार बेचारा जना समझदार मिला बाटे, घर चल जाई। ए, ये का करत हइते हैं? हे, ये झड़ुआ तोड़ी ना रहा, हमके बांध दे। बांधत है त खरबोटत का है जवन? अरे, हम खरबोटत ना है। हे बाबू। खरबोट बटोरबोट टूटी नहीं जवन, हाँ? नाहीं, बांधत रहे, बांध के चेक करत रहे कि देखी सही बा कि नाहीं। हे बाबू। हाँ। जा हमार ना अथुआ ले आवा ब्लाउजवा, 3 दिन होइ गया बाटे। अच्छा, हाँ, पैसा दे जाई? हाँ, दे दे। यो ना। हला। हाँ, दे। और हे बाबू। हाँ। पैसा देखा एडवांस में जिन दिहा, 500 के नोट बा और लेहे आया, ठीक है? ठीक है। हाँ, जा लेते आवा। अरे, आई गया बुढ़ऊ। आई गए। हाँ, सियान बा। हाँ, सियाई गए, तोहरे पतोहे के। तब दा, हाँ। बैठा, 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 देत है, बैठा। ए, नहीं बैठब ना, हम तू दे जाओ ना, हम जाई जाओ ना। बड़ा जल्दी आयल है बुढ़ऊ, का करे बा? अरे बहुत काम बा तोहे का, खाली ये मशीने लेके ना बैठे गाँव। अरे हम बैठी है का, तोहे ढेर लौकत बा, हम बैठी है। हाँ, जा। हला ला अपने पतोहे कपड़ा। अरे डोरी कह रहा सिए के ना। अरे, वो डोरी, हाँ, डोरिया तो कह रहे थी एक जवन हो। हमरे पतोहिया के जवन हो, जवन हो, पेटीकोट डोरिया टूट गया रहा, हम अपने जवन जोड़ी ले जवन है। हरामजादी, इतनी बात जवन हो। पैसवा? पैसवा 500 भए। हाँ, 500? काहे? 500 ना होई, डिजाइनदार ब्लाउज, दू दू ठे ब्लाउज रहा। अरे राम रे और एक ठे चोली कट ब्लाउज ले गया। बोल जवन है तो ही जवन लूट के ले कहाँ जाबू पैसवा? मेहनत करत है, ठीक है, लूटत फूटत ना है। जानत है कितना मेहनत करत है। हे बुढ़ऊ, एमे 10 रुपया कम बा। चुप रहा, 10 रुपया कम बा, रखा। ऐसन ऐसन लोग आ जात हन, बताओ, मेहनतियो के पैसा ना दे सकत हन लोग, कि मेहनतियो के पैसा दे देहिन, सामने वाला मेहनत करत बा। एक्खे बुढ़ऊ पता न कब से गा बाटेन, ब्लाउज आने हमार दिमाग खराब करे बाटेन, गुस्सा आवत है हमरे, लगत नइहरे जाए न पाइब। हला ला, जवन है। कब्बे से हम बाबू तोहे लखत है। हाँ, कब्बे जवन हो, जवन है, वही बात कर रहे हैं, जवन है, कहाँ हमारे इतना पैसा बाकी है, इतना उधार हो, जवन हो। हाँ, बहुत बढ़िया ते सिले हैं बाबू। और का? तनी नाप ले। हाँ, देख ले। हाँ, तनी उधरे ताकत रहा। कहो बाबू, हाँ। ई कवन नाप सिलवाए लाए बाटा हाँ? का बा? ई तो एकदम देखत है, अरे मोरे माई, एकदम ई तो झोला कइ देहे बा। अरे, ऊ अपने हिसाब से दियो है, ताकि ते बिहान मोटाबी जवन त का, कैसे होए जवन है। अरे चुप रहा, एम्मा दू दू जने घुसी जाइए और तूहू घुसी जाबा। पता न कौने टेलर के डेरन सिल। और ई तू कौन एक ब्लाउज उठाए लाए बाटा? ई तो हमार ब्लाउज ना बाटे। तब हम का करी जवन हो? उहे बांस कर रही जवन हो, का ई 1000 वाला साड़ी पर के ब्लाउज दे दे, नी 5000 के जौन साड़ी ले रहे, ब्लाउज चेंज कर दे बा। तो हमें का मालूम, जाके वहीं पूछा जवन है। चला, कौन टेलर के यहाँ दे रहा? चला। हाँ, लिया चला हमें। हाँ। ये है जवन है। ई बतावा, ढकनी लगाए हौ तब तोर ना फरियात, दिन दहाड़े ब्लाउज चेंज कर देत हौ। हाँ। ई कौने ब्लाउज दे हौ, कौने गन्हौरी फनौरी ब्लाउज हमें दे दे बाटू, और हमार ब्लाउज कहाँ डालू? अरे हम दुई ठे ब्लाउज दे रहे हो, एक ही का है? एक के का बे, एक के चोरा लियो जवन है। हाँ। जवन नीक कपड़ा देखबू चोरा के लेबू जवन है। ये चोराए ना बदे तो ना कपड़ा रखा रहत है, बदल गया होई। बदल कैसे गया होई जवन तू देहे रहे तो है, देख के ना ले जाए के चाहत ना, हम देख के दे रहे जवन है। खाली बाबू देखे थोड़ा न रहेन। हाँ। वो तो हम देखे रहे। और ई तू बहिनी एकदम झोला सी दे हऊ, एमा अपने हिसाब से जवन है, ये जवन है, अपन नाप के सी दे हैं। ना। अरे ये पैसे 500 जवन हो। तू ही तो कह रहा कि हमार पतोहिया का नाम है कि मोट है, मोटाई तो पहिनी। अच्छा, हम कह रहे। हमार, हाँ। सरासर जवन हला, ये मार लोला सरकावत हैं जवन है। हमार कुल सेट खराब कर दे ये ना आओ, तब का जवन बैठ गया तू मशीनी पे। अच्छा, जा यहाँ से, मूड मत खराब कर, जा यहाँ से। हाँ, तोर मूड खराब, हम ना कपड़ा दे, हम जाई भैया। इतना फोकट के ना आवत जौनो। बाबू। हाँ। हमार अगर ब्लाउज ना मिला, तोहार बार बनाए दे मुड़े मकई, हौ जान लिहा। हमार का बार बना देबू? इन्ना ना बोल सकत हो, बदले हैं। हे हो। ये बाटिन 10 समन हमार ब्लाउज झार के दा। हाँ। 2 दिन बाद आया, ले जाया। 2 दिन बाद आई बाबू, जवन ताकि होके जवन हो। खोजब त देब, अबहीं ना हम काम बहुत बा। 2 दिन बाद हमरे बहिनी के बारात चला जाई, दुल्हा आई, हमरे बहिनी के लेके चला जाई, हम का करब, का पहिन के जाब? ये हमें लागल खाली ये डोरा डोरी थी, ये हैं जवन हो, ब्लाउज थी एक ढंग बा ना जवन हो। खाली ये दे, हाउ बढ़ाई देंगे, हाउ बढ़ाई देंगे, जवन है। हमार ब्लाउज हैं? इज्जत से दे देना, आए हम तोहार मशीन सहित तोहू गायब करवाए देबी, समझ लो। अच्छा, जा यहाँ से जा, मूड मत खराब करा, 2 दिन बाद आया, ले जाया। आज हम खोजब तबे दे। ओ देखा, ऊपर से चोरी, ऊपर से सीना चोरी जवन हो, हैं? ये बड़ा कुल काम हम का करवाए है? अब झोटवा उपाड़ ले तार, तो हम कहत रहू जवन है, लइया सीवा लो, बड़ी झड़ी रहू। हमार 6000 के साड़ी के सेट खराब हो गया, बता। खराब हो गया, खराब हो गया, हम का करी जवन? जाए अपने माई के भाई, ये जवन। हाँ, चोरी मत लगावा, हम कहा थी 2 दिन बाद देब ना, चोरी का लगावत है? 2 दिन बाद 2 दिन ना बहिनी, आज काहे ना देबू? हमरे नैहरे काहे ना देबू आज तू? हम बेहने देब तब। चढ़ जाता काहे? बेहने देब, चढ़ जाता, लेकिन झगड़ा मत करा हमरे के यहाँ। जा यहाँ से। चला, अच्छा, जात हई। हाँ, जा। ना मिली तब बताई तो। ब्लाउज लेके जा भाई। तब ही मार कर ले, हम पे जात हई। नहीं, नहीं, नहीं। हाँ। अरे भैया, टाइम कई लीन का? ए, छोड़ रे, हट। हट या बाबू। हाँ, लो, लो, ना। उड़ाओ एक तो हम ब्लाउज हेरवा दे, ऊपर से हम्मे मारा था नदी गाड़ू। अभी जा, कैसन मेहरारू है, कैसन मेहरारू बा, पता नहीं कहाँ से आइल बा पकड़ के। हे मटको भैंसियो, ढकनी लगाओ तो फरियात ना बतावा। नाम के टेलर आइन हौ, खाली हमें लगत तोरे डोरी डोरा सिले आवत है। बोले के ढंग सीखिला, कैसे कैसे बोल जात बाटे। एक तो ब्लाउज हमार बदल दू, दूसर का हौ ना। और ई मोरी माई, बुढ़वा नदी गाड़ा छोड़ चली गए, अगर मारी तो का करब? ए बहिनी, हमार ब्लाउज इज्जत से दे दे जानू, और नाहीं त हमें पैसा दे दे, नाहीं त हम देखा पुलिस थाना करब, कंप्लेन करब। हमार चोली कट वाला ब्लाउज चोराए बा, हमार चोली कट वाला ब्लाउज चोराए बा। कार्ड हमार, ठीक है? तू फोन करिया, हम तोहें गूगल पे कइ दे पैसा, ठीक है? अच्छा। और यहाँ झगड़ा ना कर। हाँ, ऐसे इज्जत से बतिया ले हो तो झोटी झोटा ना बहुत बेइज्जती करवाए दू। चला ठीक बा बहिनी, हमार ब्लाउज मान ला साड़ी तो बहुत महंग रहत दे दू, लेकिन हिसाब से ना। हाँ, हाँ, फोन करब, उठाए लू, ना देखे बाटी घर, फिर चली आइब, नोच लेबे दौकी। नहीं, नहीं, जा तू जा। हाँ, ठीक झगड़ा ना चाहे तो जा तू। कच कहाँ से नौटंकी मेहरारू पकड़ के लिए आया है बुढ़वा? पतो है, हाँ? हमें लगत बुढ़वा पटक पटक मारत होई।